आज पता है ना क्या है? कहाँ चलना है यार, हम लोग को नहीं पता है, बताओ जरा। तुमको पता ही नहीं है, गाँव में एक कहावत है, सारा गाँव जर गया, फुअर कहाँ कहाँ लत्ता गंधात बा। बतावा, तोहार उहे हाल बा। हाँ? जब बताओगे कहाँ चलना है तभी तो हम लोग जानेंगे कि ऐसे ही बस चलना है। हाँ हाँ, बताओ राहुल, कहाँ चलना है? मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। पता चला कहाँ जाना है? ओ अच्छा, तो अयोध्या की बात कर रहे हो। आज 22 तारीख है क्या? अरे हाँ यार, चलना तो है, पर पैसा वैसा नहीं है, कैसे चला जाएगा तुम बताओ? हमारे पास तो पैसा भी नहीं है इस टाइम। अरे, माननीय मोदी जी ने सरकारी बस चला रखी है, पैसे वैसे नहीं लगेंगे, बस वैसे जाओ, नहा धो करके जाओ, राम जी के दर्शन करो। अरे भैया, कहाँ चलना है, जरा हमको भी तो बताओ। तुम लोग खुद ही बातें किए जा रहे हो। अरे, हम चाय बना रहे हैं, मोदी जी भी तो कभी चाय बनाते थे ना, आज वो प्रधानमंत्री हो गए हैं। हम भी देखना एक दिन देश का भविष्य सुधार कर रहेंगे। अरे, अयोध्या जाने की बात कर रहे हैं, और कहाँ कह रहे हैं? तुमको भी तो पता होगा, आजकल तो सारे टीवी पे, रेडियो पे, मोबाइलिया पे, पूरे हर एक जगह, चौराहा, मार्केटवा पे, हर जगह राम राम होत बाटे, राम राज आइ गया बाटे। हाँ यार, चलना तो है, हमको तो बहुत ही खुशी है। अरे चलें, पहले घर पे तो बताई दें ना, घर का भी तो बताना है कि नहीं बताना है, बताओ। हमारी मैडम भी तो हो सके जाएंगी, कोई भरोसा थोड़ी ना है। आजकल जानते ही हो ना कि साथ चलोगे तो औरत भी तो साथ ही चलती हैं, उन लोगों को भी दर्शन वर्शन करना है कि नहीं करना है? हाँ हाँ, चला बताए दीन जाए, हमार मम्मियो जइहैं ना, तो मम्मी हमरे बहुत दिन से कहत ही अयोध्या जाब, दर्शन करब, राम जी के दर्शन करब। और आज तो इतना बड़ा महान वो हो गया है, पूरा पर्व, हर जगह राम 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 हो रहा है। तो चलो चला जाए, पूरी फैमिली सहित चला, चला पूछा जाए। अरे हमहू चलब और हमार मेहररुओ चली यार, हमरे सब चलब। चला पूरी फैमिली सहित चला जाए, चला अयोध्या चला जाए, दर्शन कीन जाए। अरे ए चाची, अयोध्या अयोध्या चलबू कि ना? चला अयोध्या चला जाए। आज तो मोदी जी आवत हैं अयोध्या में, बहुत बड़ा राम जी के मंदिर के उद्घाटन होय। अरे का बात करत हो, सही में चलबू अयोध्या? चला हमहू अपने बेटउआ से पूछ लेई, हमहू चलब, बहुते मन कहत है। अब तो राम राज आइ गया है, चला अयोध्या घूम आई, चला मोदी जी के देख आई और अपने प्रभु राम के दर्शन कीन आई हो। अरे हाँ चाची, हमरे आदमी बतावत हन, कहत हन चला सरकारी बस जाता, चला दर्शन कीन आई। का करे कीन जा, चला नहाई धोई और चली अयोध्या घूम आई, बहुते मन कहत है, हम तो एकदम खुश होइ गए। गउँवा में सब जनी चली हैं, चला तू चला, हमहू चली, और पतरको चले, मोटको चले, सबे चले। अरे कहाँ जात हौ हो टिंकुआ के मम्मी, कहाँ जाए ताईं तैयारी होत बा? अरे हमरे सब जात है अयोध्या घूमे, तुहू चला। अरे का बात करत हौ, चला चल जाए, आज तो 22 जनवरी होई ना, चला चल जाए। अरे वहाँ चल के गाना गाई जाए, समझू बहुत अच्छा पर्व मनाई जाता है। मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ? राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अरे बाप रे बाप, इतनी खुशी। चला जाए जल्दी से नहाए धोए, चला चल जाए। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। फिर का इरादा बा, चला जाए अयोध्या कि ना? सब लोग का सोचले बाटू?